गेहूं काटब ना करौले बाड़ी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब ना करौले बाड़ी बूढ़ा फेसियल। राशन लइके आइब कारड मा मंगौली बीपीएल, राशन लइके आइब कारड मा मंगौली बीपीएल। गेहूं काटब ना करौले बाड़ी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब ना करौले बाड़ी बूढ़ा फेसियल। अरे कुछ तो लाज शरम, अरे कुछ तो लाज शरम करा कर झिनकी, दुअरिया पर खड़ी होइके रील बनावत हयू, चार मनई देखत हइन कि नाहीं देखत हइन? अम्मा, रील नाहीं बनावत हई। नाहीं, हम नाहीं देखत हई तू का करत हयू। देखत हई ललकी के संघरिया रहत रहत ओकर देखा देखी तुहू बिगड़ जात हयू। नाहीं अम्मा, अइसन कोनो बात नाहीं है, हम केहू के देखी देखा नाहीं बिगड़ी हई। अच्छा ऊ कुल छोड़, पहिले ई बताओ गेहुआ कटी वटी कि नाहीं? गेहुआ काहे नाहीं कटी अम्मा? तो कब कटी गेहुआ? जब दुनिया के मनई काट के बितराए लिहे तब हमरे लोग के कटी? हम अकेले गेहुआ काटब? घर मा तो और दुई जनी हइन, उनसे काहे नाहीं कहत हू? तुहका अकेले गेहुआ काटे का नाहीं कहत हई, सबका कहत हई। कहाँ केहू से कहियू अम्मा, तू तो खाली हमहीं से कहत हयू। अब हियाँ तुहिन हई तो तुहिन से कहब ना। कहाँ गए बड़की? पता नाहीं अम्मा, दीदी कहाँ हइन। अब जाए के तुहिन देखो कहाँ हइन। जाए के देखो, वहू कहूँ रील बनावत होइहैं। जब केहू का चिंतवे नाहीं बाय तो हमहिन का काहे एतना चिंता बाय? देखो अम्मा, हम बताए देइत है, जेतना हमसे होई सकी ओतना हम करब। हम ई नाहीं कहत है झिनकी, हम ई कहत है कि तीन तीन ठो पतुआ हइन हमरे, तीनों जनी मिलजुल के गेहुआ काट लियो, कै दिन लागी? इहे बतिया जोन तू हमसे कहत है अम्मा, इहे बतिया जाए के बड़की दीदी से कहि दियो, ललको दीदी से कहि दियो। कहाँ गए बड़की, तनी ओका बुलाओ तो। दीदी, ए दीदी, अरे सुनबू, अम्मा तुहे बुलावत हइन, तनी हियाँ आओ तो। काव कहत हई झिनकी? दीदी हो, हम कुछ नाहीं कहत हई, जोन कहत हइन अम्मा कहत हइन। काव कहत हई अम्मा? कहत हई तोहरे लोग का कौनो चिंता उंता बाय कि नाहीं? देखत हई झिनकी हियाँ रील बनावत बाय, और तू काव करत हई हमें पते नाहीं बाय, गेहुआ कटी वटी कि नाहीं? अच्छा, यही के मारे बुलायु है? तब्बे तो हम सोचन कि का करे का बुलावत हयू, काहे नाहीं गेहुआ कटी अम्मा? सब केहू मिलके गेहुआ कटवाए लियो, और जाओ तनी ललकियो से कहि दियो, वो आए के गेहुआ कटवाए लिए। अम्मा, पता नाहीं ललकी गेहुआ काटे जाबो करी कि नाहीं जाई। अबहीं तू ललकी से कहियो हइये नाहीं, अब वह जान गई ललकी जाई कि नाहीं जाई। इतना मेल हमरे तीनों पतोहियन में, बिना बताए सब सबके मन के हाल जानी जात है, के जाई के नाहीं जाई, के खाई के नाहीं खाई। पतुआ हो तो हमरे पतोहियन जैसे, बिना कहे सब बतिया एक दूसरे के जान जात हइन। जाए के पहिले पूछ के आओ, केतना दूर बाय हमरे लोग के खेतवा, बगलिए तो बाय, सब केहू मिल के कटवाए नाहीं सकतियो? अरे झिनकी, ललकी से पूछ के आओ तो। तूहे कहिन है, तू जाए के पूछ के आओ। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दिना घरवा में एसी राजा जी। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दिना घरवा में एसी राजा जी। तू तो सूत जाला मार के देसी पौआ राजा जी, लगवाए दिना घरवा में एसी राजा जी। तू तो सूत जाला मार के देसी पौआ राजा जी, लगवाए दिना घरवा में एसी राजा जी। बेधे देहिया में गरमी बेसी राजा जी, लगवाए दिना घरवा में एसी राजा जी, लगवाए दिना घरवा में एसी राजा जी। हियाँ काव करत हयू ललकी बैठ के? दीदी, चाउर बीनत हई। ऊ तो हमहू देखत हई कि तू चाउर बीनत हयू। जब देखत हई तो काहे पूछत हयू? अम्मा कहिन है पूछे का तब आएन है पूछे। ई कुल छोड़, चल गेहूं काटे का बाय। केतना गर्मी पड़त बा, देखत नाहीं हयू? नैहरे में तो कहियो हम गेहूं कटबे नाहीं किहन, तू हियाँ काव गेहूं काटे जाई? नैहर के तुलना तू ससुरारी से करत हयू? चाहे नैहरो में किहे रहो, चाहे ना किहे रहो, ससुरारी में तो करहिन का पड़ी। जल्दी चल गेहुआ काटे, अम्मा केतनी बिगड़ी हइन तुमका पता बा? जाए के दूनो जनी काटत जाओ ना, हम तो नाहीं जाब। कैसे नाहीं जाबू? अपने मन के होई गई तू? जाए के यही लागे अब्बे अम्मा से कहित हन। अम्मा हो, ऊ तो मना करत बा गेहुआ काटे से। काव कहत बा ललकी? कहत बा गर्मी बहुत पड़त बा, यही से ऊ गेहुआ काटे नाहीं जाई। वैसे बतिया कोनो गलत नाहीं कहत बा, सहिए कहत बा। तोहरे तो मने वाली होई गे, ऊ नाहीं जाई तो तूहू नाहीं जाबू, बस खाली पटीदरिया में चूर रहो सब जनी। काव हम पटीदारी करत हई? ललकिए तो कहत बा, नैहरे में कब्बो हम गेहूं कटबे नाहीं किहन, तो का चल के हम ससुरारी में गेहूं काटिब? अम्मा हो, का ललका दीदी के नैहरे वाले जनतिन नाहीं कि हमरे लोग के खेती बारी बा? के कहत है नाहीं जनतिन? बियाहवा के पहिलवे पूछे नाहीं रहिन कि तोहरे के बीघा खेती बा? बतावा गए रहा 6 बीघा खेती बा। पहिलवे पूछ लिहिन के बीघा खेती बा, जब बताए दिहन के बीघा खेती बा, वही लागे रिश्तवे पक्का होई गे। वे लोग पूछ के गलती कई दिहिन, न पूछे होतिन ना, तो आज उनका बिटिया का गेहुआ ना काटे का होते। वे लोग पूछे चाहे ना पूछे, उनके बिटिया नैहरा मा चाहे गेहुआ काटे बाय कि नाही काटे बाय, लेकिन ससुररिया मा तो ओका कटहिन का पड़ी और सबका काटे का पड़ी। ई कुल कहब नाही चली कि उ नाही काटत बाय तो हमहू नाही काटब। पटीदारी एकदम नाही होए का चाही घर में। एक बात कान खोल के दुनो जनी सुन लियत जाओ, ई बात ललकियो से कहि दियो, बिना कान पुछिलाए हियाँ खेतवा में के गेहुआ कटि जाए का चाही। कोनो दूसरे के हियाँ नाही पठवत है गेहुआ काटे, शर्म कौने चीज के बाय? तब चलो दीदी गेहुआ काटे। तू तब तक चल के अपने हिस्सवा के गेहुआ काट, हम ललकी का लइके आवत हई। ए ललकी, ललकी, बिना कान पुछिलाए चल के गेहुआ काट लाओ। का कहियो दीदी, हम नाही काटब। हम नाही कहत हई, अम्मा कहत हई, बिना कान पुछिलाए चल के गेहुआ काट लाओ। अब तनी तुहिन बताओ दीदी, एतना चिर्रियस घाम होत बा, एमा तोहर गेहुआ काटे के मना करी? नाही ललकी, घमवा देख के तो हमार एकदम मना नाही करत बा गेहुआ काटे के। का कही ललकी, इनकारो तो नाही कइ सकित। अम्मा कहत हन गेहुआ काटे का, तो कटहिन का पड़ी। यही मा झिनकी अगवे कूद के चली गए काटे। अब झिनकी गए बा काटे तो हमहू लोग का काटे का पड़ी। झिनकी न गए होते तो हमहू लोग न जाइत। दीदी, तू खाली मुँहे के तेज हयू, दिमकवा के तेज नाही हयू। अरे तो गेहुआ काटे मा का आपन दिमकवा लगाई हम? केहू के घर में झगड़ा लगावे का हुए तो हुआँ आपन दिमकवा लगाए सकत रहन, अब गेहुआ काटे के लिए कौन दिमकवा लगाई? तो दीदी एक काम करो, जैसे हम कहत हई वैसन करो, तुहू आराम मा रहबू, हमहू आराम मा रहबे। देखो ललकी, बीमारी के बहाना बनाए के नैहरवा जाए का ना कहियो। तुहू भला वैसने बाटियो दीदी, नैहरवा जाए का के कहत बाय? तब का करे का कहत हयू? दीदी, टेंटो वाले के नंबरवा बाय ना तोहरे लगा, जौन बियाहवा मा टेंटवा लगाए रहा? हाँ बाय, तो ओकर नंबरवा काहे का होई? खेतवा मा टेंटवा लगाओ, वही के नीचे बैठ के हमरे लोग गेहुआ काटा जाई, तब घाम नाही लागे। ई तो तू बहुत बढ़िया बात बताई टेंटवा लगवावे के, ऐसन गेहुआ कटी जाई, घमो नाही लागी। हेलो, के सुरेश भैया, पहिचाने हो हमें? नाही तो, के बोलत हयू? अरे जेकरे छोटके देवरवा के बियाहवा मा तू टेंटवा लगाए रहे हो, वहीं से बोलत हई। अच्छा अच्छा, पहिचान गएन, का कहत हयू? कहत हई सुरेश भैया, तनी हमरे खेतवा मा आए के टेंटवा लगाए दियो तो। पैसवा, पैसवा के देई? अरे तू पैसवा के काहे चिंता करत हो? पैसवा हमार सास दीहैं, जितना जल्दी होई सके उतना जल्दी आए के टेंटवा लगाए जाओ। अच्छा हम फोनवा रखत हई, नमस्ते भैया, जल्दी आयो। अब गेहुआ काटे मा मजा आई। हियाँ तो केहू देखाते नाही बाय। कहाँ रहि गइन बड़की दीदी, कहाँ रहि गइन ललका दीदी? वे लोग आराम से यहीं आवा करें। हम तो अपने हिस्सवा के गेहुआ काट के धई दिहे हई, अब आए के काटा करिहैं। जानत हयू ललकी, टेंटो वाला आवत बा टेंटो लगावे। केतनी देर मा आई दीदी टेंटो वाला? बस पहुँचे ही वाला होई। तोहरे लोग अबहीं यहीं बाटियो दीदी, का करत रहियो घरा में? हम तो अपने हिस्सवा के गेहुआ काट के चली आएन। अरे जात हई, जात हई, तू अपने हिस्सवा के गेहुआ काट लिहू ना। वैसे हमरे लोग बहुत मेहनती हन, घाम बेयार से नाही डराइत। केतनो घाम बेयार रही ना, हमरे लोग वही मा गेहुआ काटब। तोहरे निहाइत नाही कि अगवे कूद के चली गइन गेहुआ काटे। आओ चलो ललकी, हमरे लोग गेहुआ काट आई। देखो भौजी, टेंटवा ठीक लगावत हई ना? हाँ हाँ, एकदम ठीक है, तनिको घाम देहिया मा नाही लागे का चाही। टेंटवा तो लगाए देइत है भौजी, पैसवा के देई? अरे पैसवा पैसवा काहे रटी लगाए हो? कहे रहे ना पैसवा हमार सास दीहैं, कमवा खत्म होते तुम्हें पैसवा मिल जाए। कैसन लाग दीदी हमार बुद्धिया? जैसन तू अजब के बाटी वैसन गजब के तोहर बुद्धियो बाय। हम तो यही के निचवा खटिया बिछाए लिए, बस सोए सोए गेहुआ काटब। हम तो अब घरा जाबे नाही करब, केतना मजा आवत बाय। चाची, ए चाची। ए चाची, यही खरवसवा मा तोहरे केकर बियाह पड़ा बाय? बियाह? अरे अब कैसन बियाह? तीन ठो बेटवा हइन, तीनों के बियाह कई दिहन, छुट्टी पाई गन। अब तो केहू के बियाह उआह नाही बाय। तो चाची का करे का खेतवा मा टेंट लगवाए हयू? केकरे खेतवा में? तू तो ऐसन अनजान बनत हयू, जान पड़त है तुहे कुछ पता नाही बाय। तोहरे खेतवा मा और केकरे खेतवा मा? तनी चल के देखी तो केकरे इतनी हिम्मत बाढ़ि गए बाय, हमरे खेतवा मा टेंट लगवाए बाटे। दीदी हो, ई खेतवा मा कैसन टेंट वेंट लाग बाय? लागी नाही बाय, लगवाए हई, ताकि यही के निचवा बैठ के गेहुआ काट सकी। वैसे गेहुआ कटाई होई जाई, घमो नाही लागी। वाह दीदी, कैसन तू व्यवस्था किहू है, आय? हम काटन घामे बेयारी मा, और तोहरे लोग अपने लिए टेंट लगवाए लिहू। तब्बे तो हम सोचन, एक साथे गेहुआ काहे नाही काटे आयु? का रे झिनकी, हमरे खेतवा मा कैसन टेंट वेंट लाग बाय? अम्मा दीदी से पूछो, यही लगवाए हइन। का रे बड़की, का देखत हई हम, कैसन हमरे खेतवा मा टेंट वेंट लाग बाय? अम्मा गेहुआ काटे के लिए टेंट लगवाए हई, हम नाही लगवाए हई, ललकी लगवाए बाय। का रे ललकी, खेते में केहू टेंट लगवाए के गेहूं काटत है का? अपने नैहरो में अइसन टेंट लगवाए के गेहूं काटत रहिउ? अम्मा, अपने नैहरो में तो कहियो हम गेहूं कटबे नाहीं किहे रहेन। अब तू अचानक गेहूं काटे का कहबू तो कुछ जुगाड़ तो करहिन का पड़ी। औरो केहू टेंट लगवाए के गेहूं काटत बा? दुनिया से निराली हयू कि टेंट लगवाए के गेहूं कटबू? टेंटवा वाले के पैसवा के देई? अम्मा हो, तू देबू और के देई? टेंटवा के निचवा छाप बा, मान लियो यहरियन गेहुआ काट लेबू और टेंटवा के वहरिया जब जाबू घमवा में, तब कैसन गेहुआ कटबू? जहाँ जहाँ गेहुआ काटा जाई, हुआँ हुआँ टेंटवा उखाड़ के लइ जाए के लगाए दियब। अब यह देख लियो अम्मा, हम अपने हिस्सा के गेहूं काटन घामे बियारी मा, और बड़की दीदी, ललका दीदी अपने लिए टेंट लगवाए दीन। जेतना पैसवा टेंटवा वाले का देबू, ओतना पैसवा मनई मजूर लगाए के गेहुआ कटवाए लेतिउ। अरे हम नाही लगवाएन है। पैसवा तो तुहिन देबू। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।